मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। अब अच्छा लोग, ऐसे नौता बहुत अफराद बा, संभार के खात जाए, नहीं त पेट छूट जाए। काहे पाड़े वाली झिलिया के पानी सूखी गबा है। अ दिहाड़ी भैया, पाड़े वाली झिलिया के पनिया सूख गबा उ तो हइये बा, एक और समस्या बा हुआँ। पहाड़ी भैया, वो कौन नई समस्या है? अरे दिहाड़ी भैया, हमही एकदम नवगीर समस्या बा, हमें कल्हे पकड़ में आई हूँ। अरे पहाड़ी भैया, आखिर समस्या का बा, एकत बतौबा? अ दिहाड़ी भैया, पाड़े की झिलिया कल्हे संझवा क हमें भूत मिला रहा। तुहे भूत मिला रहा? और का दिहाड़ी भैया, कल्हे संझवा क हम कुल्ला फरकत के ता गएन पाड़े वाली झिलिया पे, सार मिल गया हमें, हमार लुंगिया पकड़ खींचत रहा। हम कहन सारे ते का करबी लुंगी? सार भुतवा कहत बा दे दिया हमें पहिनब, नहीं बिछा के ओल्लब हम। हम कहन सारे बिछा के ओल्लक नहीं तो ना पहिने के बार। हम कैसो पीछे छोड़ा के भागेन बस हुआं से भैया। अब पहाड़ी भैया, उ तो सार अजीब भूत रहा, तार लुंगिया मांगत रहा है। हाँ दिहाड़ी भैया, उ सार हमसे लुंगी मांगत रहा। अब के और जो से कुछ औरे मांग लिए तो जान लिया हुआं के धारा उधारा भेजब, खतरा काम बा। मोहारे बैठा कुल्ला कराई दिया ठीक बा, लेकिन पाड़े वाली झिरी के धारक ना भेजे के बा, का जाने रहा। नहीं, नहीं, पहाड़ी भैया, एकदम सही कहा था तू। अब तू गया भुतवा सार तुमसे लुंगी मांगत रहा, तू पीछे छोड़ा के भाग लिया कैसे? अब के धारा जा उनसे सार पैंट बुशर्ट मांगे लागे तो, और के धारा हुआं से ना भाग पावे तो बहुत रिक्सी काम बा भैया। और के धारा से अगर सार पैंट बुशर्ट मांग लिस, के धारे दे दीन, तो का होए? इतनी महंगाई में पैंट बुशर्ट कैसे खरीद पाऊ उनके ताए हम? अब यह सब बात दिहाड़ी भैया, अब कुछ भी हो जाए, के धारन का पाड़े वाली झिली पे ना भेजे के बा। चाहे सारे घर मा दुआरे हगिया गंधवा दिया ठीक बा, लेकिन पाड़े वाली झिली पे ना भेजे के बा। अब बहुत ठीक किया पहाड़ी भैया, तू बहुत ठीक किया। अब हम बिल्कुल ना भेजब सारन का पहाड़ी वाली झीली पे, चाहे कुछ भी हो जाए। हाँ दिहाड़ी भैया, कुछ भी हो जाए, के धारन का पाड़े वाली झीली पे ना भेजे के बा, ना सारन का जाए दिए के बा। अब घरे रहें, यहीं कुल्ला फराकत करें, इतना जाने रहा। ये सब बताओ यार है हम आपका। अब हम चली, हमें काहे देर होती बा, हमें औरो आदमी बताओ बा ना खबर। हाँ ठीक है, ठीक है पहाड़ी भैया, अब तू चला, तुम्हें रोकब ना हम। और ये खबर पूरे गांव में फैलाए दिया, क्यों बाकी ना रहे, सबसे बताया ये बात तू। अरे दिहाड़ी भैया, तू एकरे ता बिल्कुल चिंता न करा, तो बाकी ना रहे गांव में जेका ई खबर पता न चले, हम डंका बजवाए देबे। हाँ पहाड़ी भैया, हाथ मिलाए लिया, अब तू चला, अपन प्रचार प्रसार जोरों करा तू। अब दिहाड़ी भैया हाथ मिलाए लियन हम, अब हम चलत हई। हाँ ठीक है पहाड़ी भैया, निकला तू अब। साली नई नई समस्या आई जात है। अब पाड़े के झीली भूत आइगा, गिधारन का हुआं भेज ना सकित। गिधारे सारे अबली खटिए मुत्ते रहे, अब घर इन हगबो करें। अरे मक्कुआ सिक्कुआ, कहाँ मर गईस रे? अब बाबू, आपके मक्कू सिक्कू वहीं मरा ना है, जियत हैं। और सारे हमहू जानती, मैं तो दुई जने मरा ना है, जियत हा। इतना जल्दी मरबो न करबा। नहीं तो काव चाहत है आप, मर जाइए हमरे सब। अरे अगर आप कहा तो हमरे सब मरिन जाए, कोनो दिक्कत ना है हमरे सबका। हमरे सब छोटा साँड़ है, ना आगे नाथ बा ना पीछे पगहा। साले अब्बे तोहरे दोनों जने को कंटाप संटाप मारब कि तोहरे दो जने नाक जैसे नारा बहे। तो बहुत पोछे क परे हमरे सबका। हाँ यार मक्कू, नाक पोछे क ता सब रुमाल लिए थे, हमें तो कथरी लिए परे नाक पोछे क ता है। साले ढेर बकताही ना कर तो दू जने, जौन बतावत ही ओका एकदम ध्यान से सुना। हाँ बतावा, का बतावत हा? हमरे सब एकदम ध्यान से सुनबे। बच्चा लोग, पाड़े की झीली पे सबू सोचू आए कि पाड़े की झीली के पानी का एकदम सूखी और धुआं आए बा एक ठी भूत। तो तोरे दुई जने कुल्ला फराकत मोहारे करा, घर मा करा, दुआरे करा, लेकिन पाड़े की झीली पे ना जाया। हाँ? खबर एकदम पक्की बा बाबूजी। बच्चा, एकदम पक्की खबर भी आए, एकदम सील पैक खबर भी आए। अरे यार, एकदम पक्की खबर भी आए। अपने दोस्त टंकी और भाटक बताए दिया कि केउ जने जइहे ना हुआं। अपन दुआर मुहार गंधुआवे सब जने उ चले, लेकिन कुल्ला फराकत की ता पाड़े झीली अब जाए उ ना चले। अब तोरे दू जने चला हियां से, कापी किताब लेके बैठा। ठीक है, जात है। चला हो मक्कू। ठीक है, चला। सारे लौंडे एकदम मनबढ़ होइगा हैं, बहुत सवाल जवाब करे लागे। इनके जुबान की ता हमें जगन्नाथ लोहार से लाकर बनवावे के परी। भाई मक्कू, पाड़े वाली झिलिया भूत आई गवा, अब हुआं जावे न मिले, कुल्ला फराकत सब घरइन में करे के परे। सिक्कू भवा, आखिर करा काव जाए, अब पाड़े वाली झीली प आइगा भूत, हुआं जाए न मिले, हिम्मती न कसे हुआं जाए ता, अब घर में लेटरिन बनी बा, हम कुल्ला फराकत करा। हम अक्कू भावा, तू भाई लेटरिन में कुल्ला फराकत करा, हम तो ना कर पाउब। जौन काग बा एकदम साफ। काहे जब हम लेटरिन करे बैठी त गैस बहुत छोड़ी थी और लेटरिन में निकरे गैस जगह ना रहत, ठुस ठुस रह के हमरे बहुत गैस निकलत, बहुत गंदा है भाई, हम अंदर में बेहोश हो जाब। यही लिए हमरे बस के ना है, ना हमें बहरे जाए पड़े। और सिक्कू भावा, हमें तोहरे ता समस्या जटिल जनात बा। तोहे लेटरिन में कुल्ला उतरे ना, तू पाड़े वाली झीली पे जाबा जरूर, और वहाँ कुल्ला करत रहा, कहूँ भुतवा आई गया तो दूसर में तीसर कह दे, फिर मामला बहुत गड़बड़ाई जे। एकदम सोच लिया बढ़िया से। अरे मक्कू भावा, हमें कुछ सोचे के ना, हम सब सोच के बैठा है, तू चला बस हमरे साथे। का हमरे प्रेशर बनत बा, हमें बर्दाश्त ना है ना एकदम। अब सिक्कू भावा, जब तोरे प्रेशर बनत बा, तू बर्दाश्त ना कर पावा, ता तो चला, क्यों कुल्ला फराकत थोड़ा रोक पाए। चला ना, तुरंत चला ना, जब हमरे पेटे गैस निकरे अब्बा है, तो अरे बगल वाले सब घबरा गए, कहे के सिलेंडर दग्गा। और रही बात भूत भूतल्ली का, तो उनका तो हम 5 दिन के उड़ाए दिए अब। ठीक है, चला भाई, फिर हम तो तोरेन भरोसे चलत हई, बाकी हमार हिम्मत तो ना कसत बिया। अरे तो हिम्मत कसा, चला बस, कुछ हुए हवा नहीं ना, जहाँ सिक्कू है वहाँ सुकून है। हम अक्कू भाई, हम ये कोने बैठा थे तो तू ये कोने बैठ गया। हमरे प्रेशर बहुत तेज बना भाई, अब हमसे बर्दाश्त ना होता बिल्कुल। अब सिक्कू भाई, तू बैठा, हम ना बैठब, तो हम खड़ा होके देखब, हमरे लाग ना है ना। ठीक है भाई, खड़ा होके देखा, हम बैठा थे। हाँ, हमें का आराम मिला जो गैसिया निकली। का हो सिक्कू, मार धाय धाय मार था, इसे लागत बा कहूँ मेहनत बटोरे रहा। आखिर का करी मक्कू भाई, सब प्रभु की माया है, कहीं धूप कहीं छाया है। का हो सिक्कू, रोज बुलावत रहे, आज ना बुलाया, आज दोनों जने अपने चला आया चुप्पे से। अब का करी टंकी भैया, प्रेशर बहुत तेज रहा, बिल्कुल बर्दाश्त ना होत रहा, इसे लागत रहा अब्बे हो जाए, ये लिए भाई बुलाए ना, हमू मक्कू चला आए। अरे यार सिक्कू, जब तोरे प्रेशर बन जाए तो तू यारी दोस्ती भुलाई जाबा। हमार तोहार बचपन के रिश्ता बा, एकदम दिल के रिश्ता बा, बंधन बंधन के रिश्ता बा, तो हमें भुलाई गया है, बिना बुलाए चला आया। टंकी भैया तुम्हार परेशानी समझते ना है, अब ना बुला पाए हम तुम्हें, गलती है गया हमसे, अब चाहे जौन कहा, हम अपन गलती स्वीकार करत हई। कोई कुछ ना कहेगा ना स्वीकार करेगा, जो कुछ कहेंगे हम ही कहेंगे और जो कुछ स्वीकार करेंगे हम ही करेंगे। का हो मक्कू, का रहा ई, के बोली से मई के? अरे भाई सिक्कू, हमें कुछ ना मालूम बा के रहा मई के और के बोली सी, हमार तो एकदम सुट्टी पुट्टी गुम होई गए। का हो टंकी भाई, तू देखा है, तुम्हें मालूम बा मई के बोली सी? अरे भाई सिक्कू, हमार मुँह नाय देखा था जैसे भट्ठा फैलिगा, हम कुछ देखबे नाय किहन, केवल सुनबे किहन है। ये वजिया सुने के बाद भाई हमार एकदम फाट गए, हमार कुछ करे के कहे के मन नाय कहत बा भाई। अरे यार, तोहरे सबके केवल फाटिन बा, हियाँ हमार प्रेशर साला गायब होई गए, निकरा कीन अंदर होई गए। सभी लोग सही से खड़े हो जाओ। अरे महाराज, हमरे सब सही से खड़ा होई जाब, सही से बोली जाब, सही से बैठी जाब, लेकिन तू जे के हुआ सामने आवा। हम तुम्हारे सामने ही हैं, तुम हमको देख नहीं पा रहे हो क्या बालक? अरे नाही महाराज नाही, हम देखेन तुहें, बढ़िया से देखेन, एकदम अखिया फार फार देखेन तुहें, देखत हई। काव चाही तुहें, काव लेबा तू, कई लोटा धार चाही तुहें, कई लंगोट, कई चुंदरी लेबा तू? हमको चुंदरी धार लंगोट नहीं चाहिए। आखिर तो क्या चाहिए आपको महाराज, बताइए। बच्चा लोग, हमको तुम लोगों की अंडरवियर, जांघिया, बनियाइन और बंडी चाहिए। अरे महाराज, कैसे बताई हम तुम्हें, अंडरवियर जांघिया यक्के आए। क्या बोले बालक? अरे कुछ ना महाराज, कुछ ना। हमरे सब ये कहत रहे ना, हमरे सब यहाँ लेटरिन करे, तो हमरे सब तो बनियाइन, जांघिया, अंडरवियर सब गंदी होई के बा। हमरे तो जब ये जाबे घरे, तो आपके ताईं नई नई बनियाइन, जांघिया, अंडरवियर खरीद के लउबे। तो महाराज, हमरे सबका घरे जाए दीन जाए, तबे त खरीद के लाउब आपकी ताईं नई नई। बच्चा लोग, हम तुम सबको घर जाने देंगे, लेकिन तुम लोग हमारे लिए रूपा कंपनी की बनियाइन और आनंद कंपनी की अंडरवियर लेके आना और जांघिया पीटेक्स की खरीद लेना। अरे महाराज, आप जौने कंपनी कहिए, जौन जौन कहिए, ओका ओका लाउब। इंडिया में ना मिले तो अमेरिका चला जाब, पृथ्वी पे ना होए तो मंगल ग्रह पे चला जाब, चांद पे चला जाब, लेकिन लेके आउब। बस आप हमरे सबका घरा जाए दीन जाए। ठीक है, जाओ, लेकिन वापिस जरूर आना। दुहाई हो महाराज, दुहाई हो। दुहाई है बेटा, दुहाई है, चलत जाओ। इन लौंडों की कठिन परीक्षा है, देखते हैं ये वापिस आते हैं कि नहीं। हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू। सारे मारे मोहारे भरे छिछियाए दिया, छर्रा मार दिया एकदम। पेट झर दवा, दवाई ना ले पावत हा। कुकुर माछी लाग है दुआरे पूरा। छिछा लेतर होइगा सब। एकदम गंधात बा पूरा दुआर मोहार। और तो ये सब घरे में आके सारे कहता, "हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू।" आखिर का भवा तोहन का रे? हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू, हाँ बाबू। का रे टंकिया, का होइगा तुहें? साले का बाबू बाबू करता हा? भट्ठा या जोन मुँह फैलाया, पर मारब एक लात भट्ठा मालिक इसे मुँह होइए तोर। का भवा तोरन का रे? अब अक्को मिला बोलत काहे ना आइस रे? अरे बाबू का बोली, आपका एक्को बतिया ना मानेन हमरे सब। चला गएन तो लोग कुल्ला करे, हुआँ भेटाई गा भुतवा, वह सार कुछ कइ दीस हमरे सबका। हमरे सबसे अंडरवियर जांघिया बनियाइन मांगत रहा, हमरे सब कैसे पीछे छोड़ा के भागन, और हुआँ जैसे पहुँचन मोहरवा पे, द्या तल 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 तल, द्या तल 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 तल। साला थामे ना थमत बा। अंडरवियर वर सब गंधाई गे बाबू, पूरा मोहार दुआर गंधाई गए एकदम, पूरा पेट छूट गया बा बाबू, एकदम छर्रा मार खाई। ओहो, ई कहानी बा तोरे सबका, तब तोरे सब एकदम चुप्पी साधे खड़ा, कुछ बोलत ना आया। अरे बाबू, इनके सबके केवल पिछुआ से गिरत बा, हमरे अगवा पिछवा दोनों से गिरत बा। बहुत थामे लेकिन थमा ना। दे तल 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 तल, दे तल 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 तल, कुल करम होइगा बाबू, देहिया एकदम झुराए गए 10 मिनट में। कुछ करा बाबू, नहीं मर जाब रवाए हमरे सब, कुछ करा। और साले तोहरे सब हमार बेटवा हुआ, तो हमार फर्ज बनत तोहरे सबकी ताक करे के ताक, और करबे, लेकिन पहले जौन तोहरे सब के आओ का भोगा, चल के बाहर जौन छिछी आयो का सारे राखी डाला, और बोरिया भर भर बहावा, चल सारे हियाँ से, भाग हियाँ से, भाग। अरे अब का लखत हा, चलत जाओ, सफा कीन जाए, भाई रहे दुअरवा खान घरो गंधाई जाए। अब ठीक है मक्कू सिक्कू भैवा चला, आखिर करे का जाए, अपने सबके कुल गलतियां ना है ना, लेकिन बाबू कहत है तो कहवा माने के पड़े। बच्चा लोग, ये लोग अपने पिताजी की बात नहीं माने, भुगत रहे हैं। आप लोग भी अगर अपने पिताजी की बात नहीं मानोगे तो भुगतोगे। इसलिए अपने बड़े का सम्मान करो, अपने बड़े की बात मानो, खासकर अपने पिताजी की बात जरूर मानो।